नमस्कार मित्रों, एक और अवधी कहानी सुनावा चाहत ही आपके आज। डॉक्टर जय सिंह व्यथित जी, जौन कि सुल्तानपुर के रहवैया रहन, उनके लिखी कहानी या बड़की माई। आज से 50-55 बरस पहिले के बात या। गाँवन में गरीबी अपने चरम पे रही। केहू के खाए के होए तो पहिरे के नाय, और पहिरे के होए तो ओढ़े के नाय। गाँवन में 100 में केहू जुजबिन ऐस भागशाली होए, जेकरे जोर के तीनों के जुगाड़ होए। गाँव में जोर के केहू के दूनों बेरी चूल्हा न जरे। विक्रमपुर गाँव के भागशालिन में बड़की मायू के एक नाव रहा। वह अपने गाँव घरे के मलकिन रही। परिवार भरा पूरा रहा। खाए पहिरे के कौनो कमी नाय रही। मुलुक बचत के नाव पे जो कहा तो सुन्नै रहा। फिरउ एतना तो जरूरे रहा कि आवा गवा जती सती केहू खाली पेट की खाली हाथ दुआरे से निराश होई के नाय जात रहा। वही जमाना में डॉक्टर वैद कतौ कतौ हेरे पे न मिले। बड़की मायू के हाथों बहुत जसी रहा। होत भिनखय लाइन लग जाए। केहू के पाका पिरकी भई बा, त केहू के लरिका के घाटी बढ़ी बा, केहू के जर जूरी, त केहू के और कुछु। वही खटिया पइसे उठ के सीधे घेरा में जाए, कुछ जड़ी बूटी लइके बैठ जाए, एक एक कई के सबका देखत जाए, मींजत खूनत दवाई देत चली जाए। दोपहर 12-1 बजे तक इहै चले। फिर कोल्ला दतुइन कई के नहाए धोएं, पूजा पाठ करें, कवर दुई कवर खाएं, छिन दुई छिन आराम करें कि न करें कि फिर उ चरखा चालू होइ जाए। और रात 10-11 बजे ले दुख दर्द के मारा लोगन के मेला ऐसा ही लाग रहा है। मुला का मजाल कि उनके माथे पे कौनो सिकन पड़े। केहू के भात भोज, पर परोजन, कुछुए पड़े और बड़की माई न पूछी जाए, यही बात में कौनो माल ना। काऊ होए, कैसे होए, कौ केतना होए, ई सब उन्हीं के बतावे के पड़े। सारे गांव के इज्जत बड़की माई आपन इज्जत समझत रही। रात बिरात गांव में मेहमान केहुए के आवें, मुला ओकर चिंता ओई करें। उनके दरबार में ठाकुर, बाभन, चमार, सियार कि अहिर, गड़ेरिया जैसन कौनो भेद नाय रहा। केहू खिड़की कोलिया से हाँफत की आवत अहाँ, त केहू पिछवारे खड़ी लड़िका से कहत अहाँ, "निमहुर गाडू जात्या काहे नाय? बड़की माई से कह दिहा, तोहें हमार माई जल्दी हैं बोलावत यहाँ।" केहू कहत यहाँ, "बड़की माई, समधियाने से मेहमान आए हैं, चाउर नाय ना।" केहू कहत है, "बड़की माई, थोर की सिरका होत देतू, सेतुआ खाए के मन कहत है।" जबै देखा तबै बड़की माई के जिए का इहै लाग रहा। मुल बड़की माई रही कि केहू क नहिकारिन नाही। इहै कारण रहा कि गांव पवस्त मा शक्तियों बड़की माई पूजी जाए। एक दाएं काव भा कि गांव में एक जने के बिटिया के बियाह रहा। दुल्हा खिचड़ी पे अंगूठी बरे नंगान रहा। बपऊ असूझ देख के बड़की माई के लगे आए के अकेले में बोलाए के गोड़े पे कच्च से गिरी पड़ेन। कहन, "बड़की माई, बहुते असूझ देख के तोहरे लगे बड़ी आशा लइके आए ही। अंगूठी बरे जनौ इज्जत चली जाए।" "घबरा जिन, हमरे नाती के बियाहे के चवन्नी भरे के नइये अंगूठी हमरे लगे धरी बा, लई जा, 2-4 महीना में दूसर बनवाए के हमें दई देहा। तोहार इज्जत का हमार इज्जत ना होए?" जियावन अंगूठी लई गए। 2 साल बाद बड़की माई बीमार पड़ी। चले के घड़ी नजीक देख के जियावन के बोलवाई। उनके काने में फुसफुसानी, "बेटवा, अंगूठिया नाती के अमानत रही, लियाए के दई देत्या तो ओका दई के छुट्टी पाई जाई।" जियावन कहेन, "केस अंगूठी बड़की माई? उ त 2 महीना बादे बनवाए के हम तोहें दई देहे रहे।" "अच्छा, कौनो बात नाय, हमहिन भुलाए गई हो।" बड़की माई के आँख भरि आए। बड़की माई अब बिरकुले खटिया पकड़ लीं। अपने नाती जय के बोलाए के धीरे से कहीं, "बेटवा जय, एह चले की बेरी हमें तू माफ कइ दिहा। तोहार अंगूठी हमसे कतौ हेराय गे।" एतना कहतै बड़की माई के आँखी हमेशा बरे बंद होइ। तो ई रही एक बड़की माई, डॉक्टर जयसिंह व्यतीत जी के कहानी, बड़ी मार्मिक कहानी। एक पुरनिया के अनुभव और ओके सामने जौन बेईमानी भई, ओके जौन विश्वास तोड़ा गा, ओकर बड़ा मार्मिक चित्र एहमा है। हमका लागत है आप सबके पसंद आए होई। धन्यवाद।